गए बानी। अरे ए सीमा बिटिया, सीमा बिटिया। का बाटे अम्मा? अरे बिटिया, तुहसे कहन कुछ खाए पिए के व्यवस्था कइ लिया। अबे लड़िका वाले तुहें देखे आवत हैं, और तू यारी वारी घूमबे करबू, तब कब का करबू तू? आय बच्ची, जब दुआरे पे आके बैठ जइहें, तो तू चलबू चाय नाश्ता के व्यवस्था करे। आय बच्ची? ए अम्मा, घबरा ना, हम पूरा व्यवस्था कइले है यही। जानती है अम्मा, बस उनका आवे में देरी बा, हमें कौनो देरी नाई ना। ए बिटिया, भगवान से यह दुआ करा, बस तू उनका पसंद आ जाए, ए बच्ची। जानती है बिटिया, लड़िका सरकारी नौकरी करता है, पुलिस में बाय। ए बच्ची, अगर हुआँ तोहार शादी होइ जाए ना, तो तू जीवन भर रानी बन के रहबू, ए बिटिया। जानती है, हाँ? अरे अम्मा, हम पसंद कैसे ना आउब अम्मा? जानती है, हाँ? देखा तो कितनी हम सुंदर यही, वे देखते हमें पसंद कैले हैं। ए अम्मा, तू चिंता ना करा, शादी तो हमार वही घर में होए, सरकारी पुलिस के साथे। जानती है अम्मा? हाँ बिटिया, तोहार बतिया तो हम जानते नहीं यही, लेकिन ए बिटिया, जब माई बाप के एकलौता अखियल बेटवा रहे, उहो सरकारी नौकरी ओके लागी रहे, सरकारी नौकरी करत रहे, तो ए बिटिया, ओका रिश्ता का कमी नाई ना। जानती है बच्ची, ओकरी ताई रिश्ता खोपड़ी पे हरदम चल के आवा करत है। 18 लड़की तोहरी जैसी लाइन लाग रहत उनके पीछे। जानती है, यका न सोचा कि हम ही यकवा सुंदर यही, उनके लगे तो एक से एक लड़की जइहें। कवन दिक्कत यह है उनका? सब कुछ धन दौलत उनके हइये बाटे, तो लड़की कमी रहे उनका? चला हे अम्मा, अब पूरी तैयारी होन गे बा, चला लाए के दुआरे टेबल ओबल लगाए दीन जाए। फिर का हुआँ कोठरिया में लइ चलबू बैठावे अइहें तो? बहरवा बैठाबू ठीक रहे, कोठरिया में ना बैठावा जाए, जानी अम्मा। हाँ बिटिया, चला लाई कुर्सी लगाए दी और टेबल लगाए दी कि जब अइहें तहीं बैठिहें, ठीक रहे। कुर्सी तो लाग गए, अब रह गए टेबल लावे के, ए बच्ची। अरे ए बिटिया, जानो देखवावे आई गे का? हाँ अम्मा, आई गे, सही कहती है तू। अरे बहिनी, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। तो घर आपका इहै आटे का? हाँ हाँ बहिनी, घर हमार इहै आटे। ए बेटवा, आवे में कौनो दिक्कत उक्कत तो ना भैया ले? आय भैया? अब का बात किहू दिक्कत का? दिक्कत तो तनी बा कि का बताई। अतनी गली पातर यह तोहरे खिया के, कि शुद्ध गाड़ी ना आए पावत रही, कहूँ कहाँ लड़ जाए तो कहूँ कहाँ लड़ जाए ठक कधी। हाँ बेटवा, गलियावा हमरे खिया के पातर ही है, खड़ंजा बहुत मोटा नाई ना। अब का कीन जाए बेटवा, पातर तो बाय। अच्छा ए बहिनी, ये कुर्सी धरे ही, आओ बैठा फिर, आए? हाँ जल्दी कइ दिया, नहीं भाई हमें और दो तीन जगह जाके बाय, सब निपट जाब तबे तो जाबे। हाँ बहिनी, सब जल्दी आए के है, घबरा ना, आवा बैठा। अच्छा ए बहिनी, तोरे सबई कुछ नाश्ता पानी कइ लिया जा, ओके बाद हमार बिटिया तोरे सामने खड़ी है, हमारी बिटिया का देख लिया, अगर हमार बिटिया पसंद हुए तो हाँ कइ लिया जा। नमस्ते मम्मी जी। नमस्ते नमस्ते। वैसे तो ऐसा तो पढ़ाई चलती है कि कोनो तैयारी करती है घर में बैठ के? कुछ तो करती न हो, मनई खाली थोड़े बैठत है, कोनो न कोनो काम जरूर करत रहत है भाई। हाँ मम्मी जी, पढ़ाई तो पूर होइ के बा, अब नौकरी के तलाश में यही, अगर नौकरी मिल जाए तो बढ़िया बा, फार्म डाले ही, अगर निकल जाए, भगवान के दुआ होए तो। हाँ हाँ, बहुत बढ़िया बा, कुछ करे के चाही घर में बैठ के, ऐसे फालतू थोड़ा बैठे के चाही। बहुत अच्छा, कोशिश करा, नौकरी मिले तो हइये, आज या कल, 4 दिन बाद, कबो न कबो का पता मिलबे करे नौकरी तुहें। देखा भाई, ज्यादा टाइम नहीं ना, ना हमरे लगे ना हमरे बेटा के पास, जानती हैं, आपका तो पता ही है, हमार बेटा सरकारी नौकरी करत है, पुलिस में बाय, एक तनख्वाह फिक्स ही है, तैसे ज्यादा टाइम नहीं ना हमें। पूरा पूरा 40,000 के महीना हमार बेटवा कमात है, जौन ऊपर खर्चा उठाए लिए, ओकर बात ही न लगिया, सब जोड़े जाड़े लाख 1.5 लाख के महीना हमार बेटवा कमात है। जानती है, थुअर हमार बेटवा ना कमात है, बहुत कमात है, जान लिया, पुलिस में बाय, वो सरकारी नौकरी बा मेरे बेटवा के। ऊपर से एक ठी मेरे लड़की हुआ है, इनके एक बहिनी है, वो 2-3 साल में शादी निपटावे के बाय कह के, जानती है। जैसे ज्यादा हमें टाइम ना है ना कौनो चीज की ताई रुकेगा। और फिर जहाँ हमार बिटिया गए, तहाँ आपकी बिटिया के राज हुए हमरे घर पे, चाहे एक आँख खाए, चाहे एक उड़ावे, सब ये नहीं के आए। कौनो इनका दिक्कत तो रहे ना, खाए का, ना पहने का, ना ओढ़े का, कौनो चीज का, हर एक चीज के से इनके लगे सुख रहे, सब काहे का सुख रहे इनके लगे। कम से कम नाही न तो मेन रोड पे तीन चार ठित हमार दुकान यहाँ चलती हैं बढ़िया धड़ाके। और घर दुआर शहर में बनवा के छोड़ दे है यही। खेत बारी बहुत है हमरे, कौनो चीज की ताईं हमरे घरे हिचकिचनाई ना कि कौनो चीज का हिचकिचाए, सब काहे से भगवान भरे जरे हैं हमरे। अरे वाह, तब तो हमार बिटिया रानी बनी रहे, रानी वह घर मा। बहुत बढ़िया बाय। हमरे बिटिया के रिश्ता लाग जात तो हमार बिटिया रानी बनी रहत वह घर मा, यही जान लिया। हाँ, तो उहे तो बतावत ही भाई, हम आपन बता दें कि हमरे एतना एतना बाय, तो आपो बताइ दिया कि आप दहेज में हमरे लड़का का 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 देबा। बिना भाई दहेज के शादी न कर पाउब हम। अरे बहिनी, हमार हालत तो देखती नहीं यहाँ जौन बाय तोरे सामने न बाय। घर दुआर ऐसे ना न ज्यादा बढ़िया, माटी के घर आटे बनवाए यही कौनो खानी। ये बहिनी, बताइ दिया जवन लिए क होई भाई, हमरे हो सके, हमरे हुए तो दे पाउब, नहीं तो फिर बातें खत्म ही है। जौन तोहार मांग हुए बहिनी, तवन बताइ देबू, तो यही बात क्लियर होइ जे। हमहू अपन निर्धारक होइ जाब, दिए लायक होबे तो देबे, न दिए लायक रहबे तो बातें खत्म करबे। और का बताई बहिनी, मुलाई लागे जान लियब तो भले रहे, का करे नहीं बाद में किचकिच रहे कि दिए के लाए रहत, का करे हामी भरी हूँ। आय हाँ भाई, जब हमरे भसवट हुए तो हाँ करबे, ना हमरे औकात रहे तो का करे ताई फालतू हाँ करबे। देखा भाई, एका सबही जानत बा, हमरे एक्कै बेटवा बा, एकलौता बेटवा बा, अकियल दुलारे मुलारे के बा, इहो नहीं न कौनो हमार बेटवा बहावा बा, हम दुलार के हमरे एक बेटवा बा, एक्कै बहिनी है, आज यह है, कल नाही, कल शादी कर देब, अपने घरे जाए, कब आवे, कब ना आवे, जानती है बहिनी, बियाह गवन भए बिटिया से रिश्ता खत्म होइ जात। जै दिन अपने घरे हैं, तै दिन हमारे हैं, जब बियाह गवन कइ दू, तो वह दूसरे के होइ जात। फिर उनके ऊपर से अपन हक जौन है खत्म होइ जात है, कौनो नाय रह जात है हक। तो ऐसे हमारा शौक यह कि हमरे एक्के बेटा बा, तो हम अपने बेटवा के शादी धूमधाम से बढ़िया शौक से करबे। ऐसे हमारा शौक यह है कि हमरे एक्के ठौर बा, हम ऐसे लल्लू पंजू वाला बियाह ना करबे, काहे से कि हमरे बेटवा के रिश्ता बहुत आवत है। एक्के लेना ना कि एक्के ठौर के देख लेन, बस एक कहानी ठप्पी है। हमरे बेटवा के कऊ शादी आ चुकी, और वहीं फोन करे वाले बतौते हैं कि हाँ शादी करे के हुए तो बतावा, लड़की बड़ी अच्छी बा, दान दहेज बहुत दियत हैं, लेकिन हम कहे नहीं, जब कहे हैं चला हुआँ देख ली, तो वही लागे आगे बात बढ़ाई, अगर पसंद हुए हाँ होइ जाए तो कौनो बात नहीं ना, का करे इतना 10 ठी देखा जाए कि नहीं, जैसे तोहार इज्जत वैसे हमरी इज्जत ही आए। 10 जगह देखबू मनई है तो कहे कि हे का जानी का देख के यही पसंद है ना आई, और तुहुक मनई ये कहे लड़का पता नहीं कैसे आवा रहा, इनका पसंद है ना किस। ये तो मनई कहत है, ऐसे अच्छा का जरूरी बा, अगर बात बन जाए तो यही तय तुकार होइ जाए, का करे 10 जगह देखे जाई। और जब से हमरे बेटवा के नौकरी लाग जानती है पुलिस में, तब से तो एक से बढ़ के एक रिश्ता आवत है। हम जान लिया मना करत करत थक जात ही। एक तो मेन मुसीबत ई बा कि ये नौकरी पाई गए पुलिस के, ऐसे और परेशानी बा। जब तक शादी कई ना दीत है, तब तक दुआर गेड़े वाले रोज गेड़े रहत है शादी के ताई। अब ऐसी वैसी शादी ना है, 40 लाख, 50 लाख, 60 लाख तक का हमरे बेटवा के साथे शादी करे के तैयार हैं, इतना दइहें दहेज में। जानती है बहिनी, थोरे मोरे में हमरे बेटवा के शादी ताई हाँ ना करता है सब। 40-50 लाख, 60 लाख तक का कहता हमरे बेटे के शादी कर लिया, इतना दहेज दिया तुम्हें, चाहे ओका कैश ले लिया और चाहे इतने दहेज ले लिया। मुला भाई हम कुछ कहे नाई ना कि हाँ लियबे करबे, काहे से तोहरे लड़की के देखे के रहा, हम कहें चला देख ली, अगर पसंद हुए, मन के हुए, तो हुई हाँ कैली, का करे ताई फालतू बहुत दूर समधियान जाए, नगीचन रहे भले रहे। तो देखा, तोहार लड़की पढ़ी लिखी बा, तो ज्यादा हम कुछ ना मांगित है, 30 लाख रुपया कैश मांगित है, और जौन अपन बिटिया के देबू, ओकर बाती न लगी है भाई, ओका तो सब केहू दियत है। लेकिन ये बहिनी, 30 लाख तो बहुत ज्यादा मांगती है, हम कहाँ से लाऊ 30 लाख? देखा भाई, तोहार लड़की देखे में कुछ ठीक लागती है हमें, और तोहार गरीबी देख के हम यही से कुछ दान दहेज कम कइ देहन, अब ऐसे ज्यादा तो हम ना कइ पाउब, जानती है। जवन कहे के बा हम साफ साफ कह रहे ही, अब एकरे आगे कुछ कहा बना, जानती है। और का चाची, ऐसे अच्छा मौका कब मिले ना तुहें, जानती है? हाँ, लेकिन बेटवा, मौका तो ना मिले, लेकिन इतना रुपया कहाँ से पाउब हम? हमरे लगे इतना पैसा तो ना है ना बेटवा, कि हम अपने बिटिया के इतना धूमधाम से हम शादी कर पाउब। अरे तो चाची जी, ना न पैसा, खेत बेच डारा, मकान बेच डारा, कुछ तो बेच डारा, बढ़िया धूमधाम से बिटिया के बियाह कर दिया, का दिक्कत यह है? अगर तू चाहत हो कि हमार बिटिया राज करे बढ़िया, अच्छे घरे में जाए, सुखे में जाए, तो भाई कुछ तो बिगड़ाइन के पड़ी, कुछ पावे के ताई कुछ जरूर खोए के पड़त है, जानती है? हाँ, लेकिन बेटवा, घरा दुआरवा बेच डारब, खेतवा बरिया बेच डारब, तबो ना इतना इकट्ठा कर पाउब 30 लाख। 30 लाख थोर नाय होत है भैया, बहुत होत है। अरे हम पे कुछ दया करा बहिनी, गरीब मनई इतना न सतावा। ऐस कुछ करा ना बहिनी, तू हमरे बेटा के साथे रह दिया शादी करे का, तू कइउ ना पउबू। जानती है जब तोरे लगे रुपया पैसा हइये नाय ना, तो का करबू बतावा? इतना पढ़ाएन लिखाएन अपने बेटा सरकारी नौकरी देवाए ही, तो हम छोटी मोटी शादी करबे, ऐसी वैसी शादी अपने बेटवा के साथे न करबे। रुपया खर्चा केहे ही, जानती है, यस नाय न हमार बेटवा कि ऐसे बाटे। आई जा कहूँ गरीबे खिया अपनी बिटिया कइ दिया, जी मेहनत मजदूरी कइके खात कमात हुए, खेती बाड़ी करत हुए, वही के साथे तू अपनी बिटिया के बियाह कइ सकत हू, हमरे लड़का के साथे तो ना कइ सकतू। जब दिन भर कमाए तो संझा के लाए तो संझा के घर मा चूल्हा बारे के जुग होए, तब समझ मा आए। अब फालतू मा हमारे टाइम इतनी देरी व्यस्त कियो बिना फालतू के, तू का जानी का करे ताई हमार टाइम इतनी देर बर्बाद कियो, जब तोरे बिटिया के शादी ना करे के रहत तुम्हें। जानत रही हू कि बड़ मनई के घरे से रिश्ता आवत है, तो कुछ लीहे दीहे कि ना लीहे दीहे, दान दहेज लइहे कि ना दई। अरे, जब ना तुम्हें करे के तो अपनी बराबरी में भिखमंगा के घरे तुम्हें हेरे के रहा, जेकरे खाए पिए के अटत बटत ना। हमरे सबही वह खान ना है ना, जानती है? बड़ी बड़ी आई है, चली है रिश्ता तय करे इतने बड़े घरे। जा कहूँ जे ईंटा गारा करत हुए, खेती किसानी करत हुए, वही के साथे अपनी बिटिया के बियाह कियो, समझियो? पढ़ाई लिखाई देहे बाटू, तो तोरे पढ़ाई लिखाई पे केहू तोरे बिटिया के बियाह ना करे। एका जान लिहो, सब केहू आजकल के जमाना में दहेज मांगत है, चाहे जी शादी करत है। बड़े घरे रिश्ता देखबू, अब दिए का औकात ना रहे कुछ। ए बेटा बनवारी, चला गाड़ी निकाला चली। हाँ अम्मा, चला चली। फालतू में तनी देरी टाइम बर्बाद कीन गवा हियाँ आए के, न शादी करे का, न धरे का, कुछ ना। पता नहीं का करे ताईं सब बलाए रही, कुछ समझ में ना आवत है हमरे। ए अम्मा, तू काहे चिंता करती है? परेशान ना हुआ अम्मा, हमरे शादी के लइके तू टेंशन ना लिया। जहाँ हमार किस्मत लइ जाए ना, हुआँ हम जरूर जाबे। अगर हमार किस्मत गरीबे घरे लिखी हुए तो गरीबे घरे जाबे, अगर हमार किस्मत अमीरे घरे लिखी हुए तो अमीरे घरे जाबे। मुला हे अम्मा, हम तो भगवान से इहे मनाई थी कि जेकरे घरे जाई, चाहे गरीब हुए चाहे अमीर हुए, हमका समझे, हमका समझे, हमार दुख समझे, हमार तकलीफ समझे, हमें माने जाने, हमें कमा के खवावे। बस ये अम्मा, और हम कुछ ना चाहित। अबे बड़ मनइवे खिया हमें कह दियबू अम्मा, उठत बैठत हमका ताना मारे, मारे गरियाए, हमें सुख न रहे, हमें दुख रहे, तब तो तुम्हें तकलीफ हुए। इतना इतना खर्चा करबू, ऐसे अम्मा भले गरीब रहे, लेकिन हमें जहाँ जाई भगवान से ये गए सुखे में जाई बस। गरीब रहे तो रहे हम, लेकिन सुखे में जाब तो नूना रोटी खाब तो हम सुख से खाबे, नहीं तो हमें दाल भात ना चाही दुखे वाला। लेकिन बिटिया, ई बदनामिया बेइज्जतिया जौन हमार हुअत बा, समय दुख यकै बा, और का हुआ हमें सदिया के तोहरे दुख नाय ना, जहाँ तोहर भगवान किस्मत में लिखे होइए हुआँ जरूर जाबू। ए बच्ची, देखतिया काव काव कह के गई, समय दुख तो हमें यकै बाय। अरे इंसान ना करे तो ना करे, कौनो बात नाय ना, सोच सोच कह देती, हाँ बहिनी हम ना कह पउबे। दुनिया भर के खड़ी खोटी सुनाए के गई, ई हमें नाय नीक लाग, हमें बहुत बुरा लाग बिटिया। और का कुछु, और हमें एकै नाय बुरा लाग कि तोहार सदिया नाय सही भय, सेट भय, एकरी ताय हमें, एकै हमें दुख नाय ना। दुख तो यह बात के बाय, जौन बदनामी किही, हमार बेइज्जती किही, दुआरे पे आए के हमरे। ए अम्मा, जाए जा, कौनो बात नहीं ना। अबहीं तो हम तैयारी करतीन यही, पढ़ाई तो ढील देहे नाय ना। भगवान चाहिए किस्मत लाग गए, तो का पता इनके हम खेते के दाम मेड़े चढ़ के ली तो। अब भूली ना ना अम्मा, चिंता ना करें। जौन बात हमका बोल के, तुमका बोल के दुआरे पर से गा हैं, समय आवे दिया, बदला लिया अम्मा इनसे। चिंता ना करा तू, रुआवा झंखा झुरा ना। और शादी तो हमार होबे करे कहूँ न कहूँ, नहीं तो का हम कहूँ भागी ता है अम्मा, तू परेशानी है हमरे शादी के लइके, इनसे तो हम बदलवा लेबे करबे, तू चिंता ना करा। ये बिटिया, हम तो भगवान से रात दिन मनाई थी तोहार नौकरिया लाग जात कहूँ, अपन जहाँ रहतू, खातू कमातू तो केहू के आगे तुम्हें हाथ तो न पसारे के रहते बिटिया, बढ़िया रहते। हाँ अम्मा, वो तो बतिया ठीक ही नहीं है, वही तो मेहनतिया करते ही नौकरिया लाग जाए कहूँ हमार। अरे का अम्मा, भैया का कौनो लड़की पसंद आई कि ना आई? गा रहे हो तई दूरी दिया खाए। आए अम्मा? अरे बिटिया निक्कू, का बताई हम, दुई तीन घरे गएन लड़की देखे, लेकिन एक्को लड़की ना पसंद आई। एक लड़की पसंद आई ना बिटिया। ए बेटा बनवारी, का नाम रहा वह लड़कीवा के? नमवे ना हमें याद बा। अरे अम्मा, शायद ओके नाव रहा सीमा। हाँ, हाँ बिटिया, वही सीमा नाम रहा लड़किवा के। ओके महतारी त एक नंबर के फटीचर निकसी। ओका घर दुआर देख के हमें लाग गा बिटिया कि एकरे लगे एक ठी ढेलौ ना होए कि का बताई, एक ठी दहेज में अपनी बिटिया का ढेला उठाए के दइ दिया त बड़ी अउ भाग के बात है। ए बिटिया, ओकरे कुछ रहबे नाय भो। देखम त बिटिया सुंदर रही, पढ़े लिखे है, लेकिन जब दान दहेज इंसान कुछ न दिए त का फायदा शादी के वही घरे से। लेकिन अम्मा, ई दहेज के लालच तू छोड़ काहे नाय देतू? आय अम्मा, जहाँ जाबू तू भैया के ताई शादी देखे, हुआँ तू दहेज के बात जरूर चलाए देबू, हमें एका चाही, हमें ओका चाही। भैया के रिश्ता लगइयो रहा तो नाय लागत। अब भैया, तू अम्मा के समझावे के बदले तू अम्मा के साथ देत हा। पता है तुम्हें कुछ? दहेज लेब जुल्म, कानूनी जुल्म बा भैया, जानता है? गरीबे का सतावे के ना चाहिए भैया। तू फालतू जहाँ जाबा दहेजन का नाम लिया था, दहेज लिया तबे शादी करबे, दहेज लिया तबे शादी करबे। और ऊपर से तोहार नौकरी पुलिस वाला बाटे, तब्बो जा, तोरे शर्म ना आवत है भैया, पुलिस वाला होई के तू दहेज मांगत है जाए के लड़की वाले से। ए दहेज के बच्ची, तू चुप कर, टिपिर टिपिर बोलत हू का? तू जाए के आपन काम करा। बड़ी तू आई बाटू हमका समझावे, हमका ना समझावा। हम कौनो दूध पियत बच्चा ना होए कि हमें समझाए देबू तो हमरे समझ आई जे। जौन करत ही हमहू अम्मा ना ठीक करत ही। जात तो है यही भैया, लेकिन जानता है, ई तुहू अम्मा ठीक ना करता है यक्का, यक्का जान ले हा, एक दिन तुहे ई बहुत महंग परे। ई दहेज मांगब कौनो बहुत अच्छी बात ना है, जानती है? अरे अम्मा, तू तो बुढ़ाई गयू, भले तोहरे मुड़वा के बरवा करिया बाटे, लेकिन दिमागवा तोहार करिया होई गया बाटे। आय अम्मा, जवन तू दहेज के बात करती है, जहाँ जाती है, अगर भगवान तोहरे ऊपर कोप जइहे ना, त लियने के दियने पर जाबू ए अम्मा। पता नहीं केकरे दुआ आशीर्वाद से इतना तोहरे सब कुछ बाट भरा जरा बाटे, तब तू रुपया के ताई धनन की ताई मरी जाती है। मुला कहा नहीं ना, जेकरे रहत है ना कुछ, वो कुछ ज्यादा ही लालची रहत है। जेकरे कुछ नहीं रहत है, वो इतना लालच नहीं करते, लेकिन जेकरे रहत है, वो पावे तो और कितना पावे, कितना भर के धइ लिए, कौनो पता नहीं रहत ओकरे लगी। देखा, तू जा अपन जौन करत हुआ कर, मैं अपने कमरे में जा चुपे मारे पहुड़ के सोइ जा, रजाई बिस्तर ओढ़ के। हमें तू ज्ञान बुद्धि ना बांटा ए बिटिया, समझियो? नहीं भाई, दो ही तमाचा लगाओ, खींच खींच वही मोहे तोरे। बड़ी तू आई बाटू हमका ज्ञान बांटे। काल काल के छोकरी आई है ज्ञान बांटे। ठीक है, तोहर बियाह करबे, तब बतलाबे। जो कहू अम्मा हमें एका दे दिया, हमें ओका दे दिया, कह दिया का करबू तू लइके दान दहेज? तुम्हें कुछ न जाए, बस तू का अकेले विदा कह दिया बस, समझियो? अरे जात ही अम्मा, जात ही, समय आए तो बतलाब तुमसे, चिंता न करे। ए अम्मा, बहुत तू हमका डांट मार के भगावत यहाँ ना। ठीक है, जा, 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 भाग यहाँ से मेरे लग से। एक तो ऐसे दिमाग खराब बा, दूसरे पता नहीं कहाँ से यहाँ आए कबाब में हड्डी बने, दिमाग खराब करे। का भाई अम्मा, काहे दुखी होई गयू? अबहीं तक का त निकू का डांट के भगायू तू, अब उनके जाते तू दुखी होई गयू। अरे बेटवा, का करी, दुखी न होई त का करी? इतने बड़े शहर में कुल हेर डाइन लड़की तो होई ताई, कौनो ढंग का रिश्ता नाई मिला, तो का करी बेटवा? दुखी के बात न होई, 10 जगह लड़की देखी त है, एक्को पसंद हुअत नाई न हुअती है, तो गरीब बाटे उनके माई बाप, कुछ दिया ही न वाला नाई न, तो का करी? कि तो वही गरीबे घरे से बटुअर लाई। हमार तो कुछ दिमाग ही ना काम करत बा बेटवा। हम गरीबे घरे से शादी करैया ना, ना तोहार अमीर घर से लड़की लवैया ही, दान दहेज वाली बढ़िया। एक काम करी बेटवा, जौन हुआ लखनऊ से रिश्तवा आवा रहा, कहत हुआ तो वही लड़की के पसंद कई लीन जाए, तय कई दीन जाए। आए बेटवा। हाँ अम्मा, वो तो 20 लाख देते ही रही, जस तोहार मन कहे। हाँ बेटवा, 30 लाख नाई सही तो 20 लाख सही, कुछ तो मिल जाए, नहीं तो पता लागे बाद में सैगर सैगर के चक्कर में यक्का न मिले। ए अम्मा, एक काम करे ना, फोन करके यही जूनी बताइ दे, अब कल सुबह चला निकल चली, अब देख आई रिश्ता पक्का कई दीन जाए उहे। जानती है अम्मा कि एक फोन आवत बा अम्मा, रुका देखी उठाई तो। हाँ, हाँ, उठाओ बेटा, उठाओ। के कहा, देख तो। हेलो, हाँ, के बोलता भाई साहब? अरे नमस्ते भाई साहब, नमस्ते। हम सोमनाथ बात करते ही भैया। अच्छा, अच्छा, ठीक है, लिया मम्मी से बात कर लिया। ये अम्मा, लिया का जानी के है, सोमनाथ फोन के हैं, लिया बात करा तो। हेलो, हाँ भाई साहब, के बोलता भैया? अरे बहन जी, हम सुने ना आपके बेटा नौकरी पाए गए बा पुलिस में, आप कोई इतना लड़की वड़की हेरती हैं शादी करे के ताई का? हाँ, हाँ भाई साहब, हम तो अपने बेटा के लड़की देखत ही, हमार बेटा पुलिस के नौकरी तो पाए ना है। तो बहन जी, आप एक दाइया में हमारे लड़की देख लिए, अगर आपका सदिया करे के होए तो। और हमारी लड़की नौकरी करती है, अच्छा पैसा कमाती है। घर का सारा काम करत हमार बिटिया, ऐसी बात नहीं नौकरी करती है, कुछ करत नहीं, सारा काम हमार लड़की करत है। अरे हाँ हाँ भाई साहब, उ तो सब ठीक है बा, अच्छी बात है नौकरी करती हैं और घर के सब कामो सीखे बाटी, लेकिन दान दहेज के का बात है? कुछ दानो दहेज आप दे पइहें कि नाहीं? केतना दे दइहें हमरे लड़का के शादी में? आए भाई साहब, भाई बिना दान दहेज के शादी न करब हम। अरे बहन जी, देखा भाई, बहुत ज्यादा अमीर नाहीं ना हम, गरीब मनई है, कमात खात ही कि का बताई, हम बहुत अमीर ही, लेकिन बस उहै बाय कि बिटिया के बियाह करे के बाय, तो कुछ ना कुछ तो भाई हमें खर्चा करे के पड़ी। बहुत ज्यादा ना दे पाउब, तबो 30 तक का हम दे देबै आपका, 30 लाख तक का कैश, दान दहेज, जौन हमरे हुए, जौन हो सके आप पइहें। का हुआ कहते कुछ देबै न करबै, देबै तो है ये। अरे भाई साहब, का कहे, 30 लाख? ठीक है, ठीक है भाई साहब, हम कल आपके घरे आउब आपका लड़की देखे। ठीक है भाई साहब, कौनो बात नहीं ना, इतना बहुत है हमरी ताई। चलो ठीक है भाई साहब, हम कल सुबह आवत ही तोहार लड़की देखे, तैयारी में रहो। अब अपन पता मुकाम सब लोकेशन हमें मोबाइल पे भेज दे, हम वही पता से चली आउब, अच्छा? हाँ हाँ बहन जी, ठीक है, हम सब कुछ भेज देबै, पता मुकाम लोकेशन, आप वही एड्रेस से अपन पता करत चली अइहें। और कौनो भाई साहब दिक्कत तो ना भई आवे मा? नहीं नहीं, कौनो दिक्कत ना भई आवे हमें। लेकिन भाई साहब, आपका घर तो बहुत बड़ा बाय, पूरा जान पड़त बाय महल आटे। हाँ हाँ बहन जी, उ तो हइये आय, बस भगवान के कृपा बाय, भगवान के देनी आय, बनवाए लेहे अही तो बड़ा रहबे करी। का भाई, भगवान तो जेका दिए थे छप्पड़ फाड़ के दिए थे, आ जेका ना देते ओका भाई ना देते। भगवान का किस्मत ही आय भाई, दिहिन तो बनवाए है इतना बढ़िया घर दुआर चमकत बाय। कम से कम ना ज्यादा दइहें, 30 कहे हैं तो 35 तक का घींच घपट के तो लइन जाब। पहिले लड़की देखी, लड़किया पसंद आवे तब वही लागे बात करी। हैं, नहीं तो जेतना बढ़िया घर दुआर बढ़िया बनवाए बाटे है, तो रुपया वही ना का इनके रुपया तो हइये बा। कह दिए, इतना देबा तब्बे सदिया करब, अब दियबे करिहें गर्ज हुए तो, हैं, नहीं तो इतने से आगे मनबे न करबे। देख लिया जा भाई, बहन जी देख लिया, हमार लड़की आइ गई। और ठीक रहे बिटिया, पढ़ाई लिखाई आजकल बढ़िया चलती है? हाँ, हमार पढ़ाई लिखाई सब पूर होइ गए बा। घर के काम करी थी और स्कूल में नौकरी पाए गई, टीचर के काम, पढ़ाई थी बच्चन का। अरे वाह, तो बहुत बढ़िया बा ये बिटिया, पाए गए बाटू नौकरी तो। वैसे तो ये बिटिया, जितना हमार बेटवा कमात है ना, उतना में तुम्हें कौनो दिक्कत ना होए। आराम से खा पिया उड़ा, जौन मन कहे तौन करा, कौनो दिक्कत ना ने बिटिया। हमरे घरे, अपने घरे तुम्हें रानी बनाए के रखबे बिटिया, तुम्हें कौनो दिक्कत ना ने, चाहे तू नौकरी किहू और चाहे ना किहू। हमार बेटवा उतना कमात है वहीं। घर का काम धंधा जौन बा, उहो सब नौकर चाकर लाग हैं, सब करत है, कौनो दिक्कत नाई ना। तू तो रानी बन के रहबू हमरे घरे। अरे तो बहन जी कहा तो, अब लेन देन के बात होइ जाए, आप का लेवा चाहती हैं, ओका बताए दिए। हाँ हाँ, काहे नहीं भाई साहब, लेन देन के बात काहे ना होइ जाए। आपके बिटिया नौकरी करत है, आपके इतना बड़ा घर बा बढ़िया राजमहल के जैसा, तो भाई साहब आपक तो कुछ सपना होए, राजमहल के बिटिया जब दुल्हन बन के घर से जाए तो अच्छे घर में जाए ना। आपका इहे तो सपना होए कि हमार बिटिया ए राजमहल से जाए तो अच्छे घराने में जाए, बढ़िया जाए। भाई साहब, जवन कुछ दिया बा तू शादी में अपनी बिटिया का, शादी के बाद घर घुमाए सब तोरी बिटिया के तब आए, हमार कुछ ना आए भाई साहब, सब तोहरी बिटिया का आए। लेकिन बहन जी, हम तनिका ऊंचे सुनी थी, कितना दहेज चाहिए आपका? तनिका तेज से बोले बहन जी, हमें ना सुनाई पड़त बा। अरे भाई साहब, हमें 30 लाख चाही, 30 लाख। इतना दहेज लिया बेटवा के शादी में, तबे शादी करबे। ये भाई साहब, अब तो सुनान। आइए सब लोग, पकड़ लीजिए इन दहेज के लालची लोगों को। ए लड़की, तू का बोलत यहाँ? तू पकड़ाबू हमका सबका? उहे बोलत है, जवन बोले के चाही, समझियो? दहेज के लालच में जवन आई बाटू तू शादी करे अपने बेटवा के, तोहरे जैसा दहेज मांगे वालन का लाइन पे लगावे के बाय, जानियो? तोहरिन जैसा मांगे लागे दहेज हर एक लड़का के माई बाप, तब तो ऐसे लड़की वाले भिखारी बन जाए। ओका लाइन पे लावे के बाय, लाइन पे, औकात में अपने आवा। तू का औकात में लउबू हमका? हैं? हमें लागत है, तू भाई हमारे बेटवा का जनतू नाई ना, हमार बेटवा का करत? हमार बेटवा तो पुलिस में बा, पुलिस में। तू का बिगाड़ पाऊ पुलिस वाले का? हैं? ई गलत बोलती है। अच्छा, तो तू सबई हमें सबका ना चीन्ह पाऊ का? इनका जानत हो किए हैं? ये हैं डीएसपी विजिलेंस वाली शुक्ला। पता है तुम्हें? अब आप दोनों जने पूरा पूरा बुरी तरह से फंस चुका हो दहेज के बारे में, ठीक है? दहेज मांगना कानूनी अपराध है, समझियो? एकरी ताईं तुम्हें अब जेल जाए के पड़े, बिना जेल गए फुर्सत नाई। ई का कहतिया, जेल जाए के पड़े? ऐसे कैसे हमका जेल जाए के पड़े, हैं? ए बेटा बनवारी, देखता का कहती है? कुछ बोला बेटवा, देखता लड़की का बोलती है? अरे अम्मा, का बोली? विजिलेंस वाले केहू का ना सुनते अम्मा, तो हमार कहाँ से सुनिहैं? तो सबका पकड़ लिया, ले जाए के जेल में चार चार बसेटा लगावा, बस दिमाग आई जाए। सीमा, तू बाहर आई जा। अरे बहन जी, उधर कहाँ लखती है? इधर लखा, इनसे मिला, मेन पुलिस ऑफिसर से, समझियो? अरे सीमा, तू हमें माफ कर दे बिटिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बच्चा। अरे नहीं नहीं, ऐसे कैसे गलती होइ गई? तब तो हमरे दरवाजे गई हू, तो हमरे महतारी का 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 कही हू, भिखारन यही हू, तो का वही हू? हमें नाई बुरा लागे का? तोरे बड़मनई सब अहिउ ना, तो बड़मनई होई के गरीबे का कोनो औकात नाई होत है, जौन गरीबे का ऐसा सतावत हू। बतावा, तब हमार महतारी गरीब रही ही, तो हमारी महतारी का कहि के आई हू? लई जात हूँ भिखमंगा खिया, और मजूर दरहा खिया, लई जा अपन बिटिया के आओ, जेकरे खाए का नाटत हुए ना। अब तोहार बताउब, काहे घबरानी है? बहुत तुहें दहेज के भूख रही ना, अब तुहें दहेज मिले, या तो तोहार बेटवा सारी जिंदगी जेल में रहुआ मर जाए, या तो तुहें दहेज ही मिले। अब बेटवा बेचती है कि बियाह करती है, बतावा, कितनी औकात है तोरे बेटवा के? कै लाख में अपन बेटवा बेचबू? हमरे हाथे बेचबू? हम खरीदत ही तोहार बेटवा, चला देबू? बेटवा बेचे आई बटिये, दहेज पे बेटवा का बियाह करती हैं। जगह जगह, जगह जगह, जहाँ जइहें हुई, सबके बदनामी करिहें। अब तोहार बदनामी अच्छी तरह से हुए। बहुत तोरे रुपया के घमंड बाय ना, देखी तोरे केतरी रुपया बाय। अब देखावा तू हमका रुपया, तब तोहार बताई। ए सीमा, हमें माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब आज के बाद ऐसे गलती ना होए सीमा। हम अम्मा के कहे से इतना हमरे अंदर लालच होइ गया रहा और हमरे अंदर कुछ नाई ना। हे सीमा, हमें छोड़ दे सीमा, आज के बाद ऐस गलती हम कबो न करबे सीमा। नहीं नहीं बनवारी जी, कीजिए आप गलती, कीजिए, जितना इच्छा हो उतना कीजिए गलती। अब तुम्हारी एक एक गलती की, एक एक पाई की सजा हम लेंगे तुमसे। ये भूल मत जाना, हमारी माँ का जितना आप दोनों लोग ने अपमान किया है, उतना अपमान का बदला हम जरूर लूंगी, चाहे जैसे लूंगी, लेकिन लूंगी बदला। ए औरत, तुम चल जेल खाना, थाने में चल, तुम्हारी चरसा वहीं बिगाड़ेंगे। चल हमारे साथ। ए लड़के, तुम भी चल जेल खाना। तुम्हारे माँ और बेटे को वहीं हम अकिल ठिकाने पर लाएंगे। यहाँ कुछ नहीं कहेंगे। चल हमारे साथ। सर, आप भी चलिए हमारे साथ। आपके माँ का अपमान ये दोनों किए हैं ना, चलिए, यही डंडा से मार मार के, मार मार के इनकी हड्डी तोड़ देना वहीं जेल में। हाँ तो भैया बहिनी हरो, ई हमार कहानी आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाए। ये बहिनी भैया हर, हमार वीडियो आप सबका अच्छा लाग है ना, तो लाइक कर दिया जाए, सब्सक्राइब कर दिया जाए, ज्यादा से ज्यादा शेयर कर दिया जाए। ये बहिनी भैया हरो, हम मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए राम राम।